अरे कहवा गईल लरिकइया हो, तनी हमके बता दा। कहवा गईल लरिकइया हो, तनी हमके बताई दा। अरे हम त परी तोरे पइया हो, तनी हमके बताई दा। अरे कहवा गईल लरिकइया हो, तनी हमके बता दा। बड़ी ठंडी परे लाग है। और देखो ललकी भतरा काटी जौन ही कहे रही अब्बा बड़की जिज्जी कामवा अमवा कइके आइत बाटी, ललका दखिनाहा क पता ही नाई है। कान कहाँ रहत ही, कान कवन काम करे लागत ही। हाँ नाई तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। लागत है ललका आइ गई। आओ ललका आओ। का बड़की जिज्जी, एतना देर से तुहें गोहराई थ, तू सुनतै नाई हो। अरे ललका का करी, ऐसे पुराने ख्यालात में खोए गए रहन। एक ठो गाना बड़ा बढ़िया याद आइ गए रहा, उहे गावे लाग रहन। कवन गाना दादा तू गावत रहू, हमहू सुन लिया थोड़े का। ए अपने लोग के टाइमिया में गनमा गावा नाई जात रहा, अब उ तो जमानवे कुल खतम होई गए। गनमा रहा नाई। अरे कहवा गईल लरिकइया हो, तनी हमके बता दा। सही कहियो मोर बड़की जिज्जी, अरे पहिले के जमाना रहा त केतना बढ़िया रहा। हाँ, अब के तो सब, अरे नाई जनती बड़की जिज्जी, अब तो देखत हियो, पहिले हमरन के टाइम में रहा कि एतना ग्रीटिंग, एतना ग्रीटिंग, जब नया साल आवत रहा त एतना ग्रीटिंग आवत रहा, पोस्ट कार्ड से आवत रहा, 5-5, 6-6 दिन खरीदे में बाझी जावा जात रहा हमरे लोग, हई शायरी लिख के, हऊ शायरी लिख के, भेज भेज के इंतजार किया जात रहा कि आवे नया साल, तब यन्हे दिया जाए, वन्हे दिया जाए। अब तो क्यों ग्रीटिंग कार्ड के का कहत हियो कि फोनवो से नाई के पूछत है, खाली एक ठो मैसेज भेज दी है, इहो नाई के हाल चाल पूछत है कि नया साल मुबारक हो, फोन कइके बतावे, बात करे। अरे कम से कम साल भर नाई करत है तो इहे एक ठो मौका मिलत है, यही बतुआई लियो चाही वहू में, लेकिन जान परत है। और सब बहिनी बड़की जिज्जी जे का देखो ते, अरे कल्हिया तो हमरे हँसी लागत बा। और एक ठो मेहरारू रही ना, बजरिया में गए रही, हम देखे ना, भानपुर बजरिया गए रहन कल्हिया बड़की जिज्जी, तो फोनवा लिहे रही और लड़िकवा उल्टा पकड़े रही, अब फोने में बाझी रही, तो लड़िकवा के के रुआवे लाग। तब दुई जने आए, का कहत, "अरे मोबाइलिया छोड़ के पहिले लड़िकवा पकड़ो, नहीं लड़िकवा नीचवा गिर जाई।" तब जाई के उ उठाइस लड़िका के सीधा कइस। हमरे बड़की जिज्जी, हमरे एतना हँसी लाग और शर्मो लाग, हम चुपाई मार के चली आन, ताके नाई बता। हाँ बहिनी, अब बैठतिउ नाई, काव खड़ी बाटिउ तू? अय आग लागे ई कुल जमाना में, हाँ, फोन फनक्कड़, हाँ, पहिले के जमाना, अपने का टाइम रहा, बढ़िया रहा। हाँ, ग्रीटिंग प्रीटिंग दिया जात रहा, वो ठीक रहा। अब बहिनी, दखिनाहा कहाँ रहि गई? आई नाई, कहत रही अब्बे आइब। गए रहे बड़की जिज्जी, दखिनाहा के यहाँ गए रहन, तो हम कहन कि दखिनाहा चलो बड़की जिज्जी गोहराए ही, आओ चली मिल आवा जाए। तो कहीं चलो कमवा मुआ कइके आइत बाटी, तनी बर्तन बर्तन बाय माज ओज लेई, तो अब्बे आइत बाटी। तो के जाने रुक गए हुआ, कुछ काम धाम करे लाग हुआ, उते हुई हैं। ये ललकी, आए है तो बैठी नीचवा तनी भर हमारी है ढिलौआ हेर देते। हैं, बड़ा खजुआत है मुड़वा हमार। जाओ हमार बड़की जिज्जी, एतना ढीलो परी हिन तोहरे मुड़वा में, कैसे तू रहत हो दादा? का कही बहिनी, झिनकू क बप्पा से कहेन कि हमार कपड़ा बहुत खजुआत बा, तनी तेल ले आओ। तब काव कहत है जाने तो, हम कहेन वनसे, अरे कुचुर कुचुर आँखी करे बार बार झउआ, अरे कुचुर कुचुर आँखी करे बार बार झउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। कि तोहरे फुहरपन के शोर पूरा गौआ, कि तोहरे फुहरपन के शोर पूरा गौआ, छछुनारो का करबू तेल गमकउआ, छछुनारो का करबू तेल गमकउआ। जब 10-10 दिन, 12-12 दिन मोटका तू नहाबू नाई, तब ढीलो नाई परिहें तोहरे मूड़े में, तब काव परिहें? देखो झिनकू क बप्पा, दिए ही भर जा रहो ना, जानियो, कहेन तेल लावे के, तब दुनिया भर के बकवास सुनावत हो। बड़की अम्मा, हमें 10 ठो रुपया दे दियो, जाई हम समोसा खाई ले। हमरे पैसा वैसा नाई है, जा अपने बड़के बप्पा से मांग ले। ला बड़के बप्पा, तू ही दे दो 10 रुपया। अबहीं वह गमकउआ तेल मांगत ही और तू आए हो ससुर 10 ठो रुपया मांगे। मने हम रुपये के पेड़ लगाए ही जौन हिलाई दी कट से दई दी तुहैं। बड़के बप्पा, बहुत तेज भूख लाग बा। 10 रुपया दइ दियो, एक ठो सीक्रेट बात तुम्हें बताइ दिया, बड़की अम्मा पता नाहीं चले। कवन बात हो रे, बताओ जल्दी। देखो बड़के बप्पा, अइसन बात है ना कि नया साल आवत बाय, तो नया साल में कुछ गिफ्ट दियवे का है हमें फुलगेना का, और तुहूँ के पुरबहा के ले जाए के होई कुछ गिफ्ट दियवे का। तो 20 रुपया हमें पहिले दियो, जाई हम नाश्ता पानी करी, तब चलो चल के गिफ्टवा खरीद लिया जाई, दोनों जने दे दिया जाई, बड़की अम्मा पता ही नहीं चली। ई बात तो ते सही कहे। तब चली ही लागे, चलो चली चाय वाय पी आवा जा लाला दुकानी पे, और वैसे चल के गिफ्ट खरीद लिया जाई, दे दिया जाई। शुभ काम में देरी का बड़के बप्पा, तुरंत निकरो। अइसन है झिनकू क अम्मा ना, हम जाइत है लाला क दुकानी पे चाय पिए, ठीक है? आइब थोड़े देर बाद, तब आइब, तब खाना खाबे, ठीक है? ठीक बा, अच्छा जाओ, जल्दी आयो लेकिन। बड़की जिज्जी, ई कलुआ काव बड़े जन के कानवा में फूंक दिहिस, दोनों जने सन्न मन्न मारि के भाग गइन है। वही तोका 10 रुपया चाहत रहा। कुछ बात ही है, हमें लागत है कुछ दाल में काला है। भौजी, पा लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। कैसे चले आज हो? ए भौजी, ऐसे जात रहेन त हम कहेन देखी बनवारी भैया हुए त मिल लेई उनसे, तबे जाई। और बहुत दिन होइ गए रहा, तुहूँ से नाई मिला रहेन त हम कहेन चली मिलते चली। अरे तो बहिन के तोहरे भैया यह गइन है कलुआ के लियाइ के गइन लाला क दुकनिया पे चाय पिए। कान का कलुआ आए 10 ठो रुपया मांगत रहा, तो हमरे लगा नाई रहा, हम कहेन अपने बड़के बप्पा से ले ले, कान का कनवा में खुसुर फुसुर करिस है, ओकरा में गइन है दोनों जने चाय वाय पिए। ओहो, बात अब समझ में आइ गे भौजी, बात समझ में आइ गे, तोहरे संगरी होइ गे धोखा अब। वो केत के सुखे भैया? भौजी, तू एक नंबर के भोली हिउ, बात समझतिउ नाई। अरे देखो, नया साल ही आवत बाय, तो उनके दोनों जने गए होइहैं ग्रीटिंग व्रीटिंग खरीदे या कौनो गिफ्ट उफ्ट खरीदे, काहे से कल्लू दीहैं फुलगेना के। अब तू समझ जाओ कि बनवारी भैया केका काव दीहैं। अच्छा, अब हमरे समझ में आए, तबे सन्न मन्न मारि के दोनों जने निकरिन हैं। अच्छा सुखे भैया, एक काम करो तू, हमार यह काम कइ दियो, बस और कुछ नाई करे क है, तू खाली पता लगाए के बताइ दियो कि इनके लोग कहाँ गा हैं और काव करे गा हैं। ओकरे बाद तब इनके लोग के नया साल के जौन मनावे के बाय ख्वाहिश ना, इनके लोग के नया साल हम पुराने साल में बदल दिए भाई। तू खाली पता लगाओ ये कहाँ गा हैं, का करे गा हैं, बस। भौजी, तू चिंता ना करो, सुखे के ऊपर भरोसा है ना तुहें, तो बस चिंता ना करो, हम पता लगाए के बताइब तुहें। अबहीं तो 5-6 रोज बाकी है ना नया साल में, हम पक्का है तुहें बताई दिया भाई, तू चिंता ना करो, चलित है उनके पीछे हम लगित बाटी। सही कहे रे ललकी, लागत है उनके लोग गा हैं रे, तो दहिजरुक पूत के उनके पता चली गए जतो, तो उनके हम करनिया भरनिया वनहू भतार काटो के उजारी लिए, मंगिया के बरवा उनके हम बीन लिए भतार काटो के, यहो जान लिए। अब मुड़वा सोझ करतिउ बड़की जिज्जी, हाँ हियरी। हले हले हियर हियर हियर, पता चल जाए तब बताइत है। तो देखो कल्लू, ई बात के पता लागे के नाई चाही, काहे से कि हमें शक लागत है कि सुखो सार पीछे पीछे चला है। हाँ, देखे न पिछवा मुड़ के, अउते रहा उ। तो ई बात के केहू पता ना चले। और बिहान चलो सोनहा से, अब बढ़िया से गिफ्ट पैक कराई के हम पुरबहा कत्ती लायक दे देब, तू फुलगेना के दे दियो। बड़के बप्पा, लेकिन फुलगेनवा कत्ती गिफ्टवा तोही खरीदे के पड़ी, हमरे कहाँ पैसा वैसा बाय? तू खाली आपन मुँह बंद रखे रहो, गिफ्ट हम खरीद देब, तू दे दिहो। लेकिन ई बात लीक ना होए, नाहीं तो मोटकी जान लियो, यक्को करम बाकी नाहीं लगाई, पीट डारी मुंगरी ले ले, इहो जान लियो तू। तोहार कसम खाए कही थे बड़के बप्पा, हम नाहीं बताई। भैया, काम होइ गए, फुलगेनवा गिफ्ट दे दिया तो खुश होइ जाई। हाँ, तो वीडियो कैसन लाग भैया, कमेंट करके जरूर बतायो, और हमरे आर के एडिटर के फॉलो करो जरूर, सब्सक्राइब करो चैनल के और बेल आइकन घंटी दबायो। बड़के बप्पा, तुहूँ भैया लोग से कुछ कह दियो। तो भैया, जितना जने हमरे चैनल पे नया जुड़त हो, सब हमरे चैनल के सब्सक्राइब कर लियो, लाइक करो, कमेंट करो, और हम ऐसे मस्त मस्त वीडियो बनाए के आप लोग के लगे भेजा करबे। बहुत बहुत धन्यवाद। मस्त रहो, खुश रहो और हंसते रहो, हंसाते रहो। आर के एडिटर 5 देखते रहो।